हेलो बहन, आप सबका नमस्ते। बहन, ठीक ठाक अहा? सब ठीक अहा ना? अच्छी लगी कथा? आप ध्यान से सुना, हम चलते एक ठी आप सबका सुनावे एक ठी बिस्पत वाल का कथा। सुना भाई, बैठी आप का करे, कथे सुना, कथा सुना बिस्पत का। एक बहन भाई रहन, भाई बहन भाई रहन, तो बहनियो जौन रहें बिस्पत के दिन बहुत पूजा पाठ करते रहें, बहुत पूजा पाठ करें, बिस्पत के बहुत माने। तो भइयो बहन भाई रहबे भए, तो भइयो के भाई शादी पड़ गए, उनके शादी होइ गए। बहनू बहुत खुशी भई, बिस्पत भगवान हमका दुइ से तीन कइ दिहन, तीन जने होइ गए, बहुत अच्छी बात है, बहुत खुश भई बहन भाई। बहनियो पूजा करत रहें बिस्पत भगवान के, पूजा कइ के उठें, बिस्पत भगवान आवें, चार लड्डू दइ के जाएँ, एक चानी के कटोरा दे के चला जाएँ। तो लड्डू तो खाए लें, चानी के कटोरा रख दें। एक दिन ऐसा एक समय आइस, फिर चानी के कटोरा रख के चली गई। भौजइयो गई, कमरा खोली, तो ओमा जगमग जगमग होत रहे, जगमग जगमग होत रहे। तो ओका दौड़ के भागे भागे गई पड़ोसिन के घरे। कहती, "हमारी ननद तो पता नहीं कहाँ से लावत ही चानी के कटोरी, एक ठे जगमग जगमग होती है।" कहीं सब बात कर, अपने आदमी से शिकायत कर दिया। कहीं आदमी से कहो, कोई आदमी मनबे न करिहैं, उनसे कौन शिकायत करे, मनबे न करिहैं। तो कहीं मनिहैं, उनसे कहा, "ऐसा एक काम करा, न मनिहैं तो दाल का चम्मच दाल में डाल दिया, चावल का चम्मच दाल में डाल दिया।" ऐसे तब तो कुछ कहिहैं तो कह दो, का कहीं पागल होइ गया, तो कहीं, "नहीं, पागल नहीं भए, तोहार बहन पागल अहै।" तो कहीं, "ठीक, ठीक है, चलते ऐसे करब।" तो आई भाई, दाल के चम्मच तो दाले में डाल, चावल भाते में डाल दिहीं, और दाल के चम्मच भाते में डाल दिहीं, ऐसे कइ दिहीं। कइ दिहीं तो भाई वो बैठन खाए तो कहती हैं, "पागल तो नाहीं होइ गई?" तो कहीं, "पागल हम का भए, तोहार बहन पागल भया है।" कहीं कहे, "कहीं पता नहीं कहाँ से लावत ये कटोरी, चमक जगमग जगमग होती है। या तो बहन के निकाला, नहीं तो कुछ करा भाई, हम रहब ना। अपने बहन के ले जा छोड़ आओ, मामा के कहीं भी छोड़ जा, कहीं छोड़ आवा, नहीं तो हम अन्न पानी न करब भाई।" अब भौजई से ठनगन के का करे, मजबूर होइ गए भाई वो। तो बहनी उस कहिन, "चलो बहनी, चलो मामा के हियाँ छोड़ी आई, निकरन लइके।" तो कहिन, "ना तो मामा के जाब, ना कहीं जाब, जहाँ केला के पेड़ हो वहीं हमका छोड़ दे।" कहीं, "कैसे के रहबो?" हम कहीं, "वैसे हम रह जाबे, हमका वहीं छोड़ दे जहाँ केला के पेड़ होए।" भाई बहन गएन निकर के, गएन, एक बगीचा मिला तो ओमा केला के पेड़ रहे, कहीं, "हमका यहीं उतार दिया।" तो भाई वहीं उतार देहन, उतार के भाई वो चला गएन, जाए के एक पेड़ के नीचे छपक के बैठ गएन, पेड़ के नीचे बैठ गएन। बहनियो पूजा करे लागी भाई, बिस्पत भगवान के नहाई धोई, बैठ के पूजा, केला के पेड़ देखी, खुश होके पूजा करे लागी। तो बिस्पत भगवान आएन, चार लड्डू, चानी के कटोरा दे के चला गएन, ऐसे ऐसे करें। तो इतनी देर भाई वो देख गएन, दौड़ के आएन, बहनियो के पैर पकड़ के रोवे लागेन। बहन के पैर पकड़ के रोवे लागेन, तो बहनियो रोवे लाग, कहीं, "छोड़, छोड़ कुंवारी के, हमरे चंडाल पापी, तू हमरे कुंवारी के कलंक लगावत हा।" कहें, "नहीं बहन, हम तोका छोड़ब न, तू तो हमरे बड़े देवता हो, हम न छोड़ब।" तू कहीं कि नहीं, तू अकलंक लगावत हा, तू कोई कुंवारी अही, हमरे कुंवारी के ऊपर तू अकलंक लगावत हा। कहें, "नहीं, अकलंक नहीं, तोका घरे चले के परे।" कहीं, "न जाब।" कहीं, "नहीं, तोका लेके भी न चलब।" भाई बहन के ममता रहबे हो, बहनियो बहुत मानत रही। दरिगाहनी त कहीं, "चला।" भाई लेके आएन, बहनियो को लेके आवे लागेन। इतनी देर में भौजइयो चौखट पर खड़ी रही, चौखट पर खड़ी रही तो कहत यहाँ कि फिर देखा तो फिर लेके चला आवत है, पहुँचे तो कहें फिर लेके चला आवत है इनका। तो कहें, "ऐसे बोलू जिन, मेरे बहन को कुछ कहू जिन, नहीं तो ठीक है, मेरे बहन को कुछ बोलू ना, हमार बहन बिस्पतवार का व्रत रखा था।" भाई लेके आएन, कहीं बिस्पतवार व्रत रहे, इतनी देर में चली गई, भागे भागे गई पड़ोसिन के यहाँ, सबके यहाँ बोली आई, "हमारे नंद बिस्पत के कथा, बिस्पत वाल के व्रत रखत ही, आवत जाए बहन, लड़के बच्चा ले ले आवत जाया, लड्डू मिले, चानी के कटोरा मिले।" अब इतना बोल के चली आई। अब भाई नंदेव घबराए, बड़े चिंता में पड़ गए। अब भगवान का हाथ जोड़ के विष्णु भगवान के बैठ गए केला के पेड़ के नीचे, विष्णु भगवान के, विष्णु भगवान के लगे बैठ गए तो कहत यहाँ बैठ गए, "इज्जत राखा भगवान हमार, विष्णु भगवान इज्जत राखा हमार।" इतने दिन सब जुट गए, नारायण भगवान, बिस्पत भगवान, एक चार चार लड्डू, एक एक कटोरी चानी के दे के चला गए, चला गए भाई, सब चला गए। तो फिर आई सब कानी कटोरा पाई गए, ले ले चली गए अपने अपने घरे, खुश भई। अब भौजइयो खुशी भई, वही लागे भौजइयो भाई व्रत भूखी रहे लागी, भयो मान दान उनके होए लाग, बड़ी इज्जत होए लाग। भौजइयो पूजा पाठ करे लागी, नंदो भौजाई पूजा पाठ करत करत ऐसे बहुत बड़ मनई होइ गई। भौजइयो भाई खुश रहे लागी, नंदो भौजाई के बहुत अच्छी तरह से पूजा पाठ होए लाग। अच्छी तरह से बहन ये किस खत्म हुई। अगले वीडियो में फिर मिलेंगे। आज के नमस्ते, बाय बाय।